बुरा का होइ जाए, का होइ जाए? का होइ जाए यार? का होइ जाए? आए, ढेर दिन हमको छोड़ दे तो। ले, पहुँच गऊ। चला गई। भैया खुश रहा। और भले रहा। एकदम। माई कहाँ गई? हाँ, गर्मियाँ है ना, हवा लेती हैं। गर्मी बहुत तेज है। बुआ। तो एकदम। अरे हे, देखा कर नहीं करबे ना भाई। जोश चलता है तबो लेकिन लगा। अरे भैया, सुरक्षा बहुत जरूरी है। सुरक्षा, धुपवो से तो बच गया। हाँ, मान ला घाम नहीं लागत। और एक दिन हम जान लिया। लागत जानता है, घाम में लगाया ठीक है ना, ये जानता है, जैसे खूब घाम हम लागे ना, तो ढक्कन खुल के उड़ी गया। निकल गया। और बहुत ज्यादा गर्मी बर्दाश्त थोड़ी कर पाए शरीर। तोर आदत गए ना है। पूरा जान लगा रही हो। भाई अंदर में का? हाँ, हाँ, हवा लेत नहीं, लेत है। बोलाई का? हाँ, बुलावा। अरे, खुदे आ गई मैं सुन। अरे राम हो, हाँ, ठीक है। हाँ, पानी ले आई तो बात। हाँ यार, पानी लावा, पियास बहुत लाग गया है। हे भगवान, कितनी गर्मी बा। बहुत गर्मी है। तू ही नु करू, नहीं हम आइत ना। तू का करे बे? हियाँ मैं नैहर हम तो अगबई करब। और अरे कतो जाए के रहत तो ओकर फुर्सत रहत है। फुर्सत का मतलब ई थोड़ी आ कि जौन तो कहे है कि रहाई दे तनी के गर्मी कम होई दे बस। हाँ, तो जब भी गर्मी रहा नैहरे ना आवत, बता तू। हे अम्मा आई गई। पल आ गई। बैठ जा। आओ बैठा। गर्मी बहुत तेज है। अरे बेटी, ये गर्मी से बर्दाश्त नहीं है, बैठ। और का हाल है घर? और सब बढ़िया है। हाँ। ए, बेटी, हम चली घूम आई, कहाँ कहाँ की गर्मी तो ही ना आऊ। अरे हाँ। अरे, गर्मी तुम्हारा नहीं करे ना। हाँ, तो नहीं पूछा माई। नहीं बेटो। अरे, बहुत तू पसीने के मारा जीव निकलता है। हाँ, हाँ, वो तो ठीक है। हलबुलान रहू, एक ठे अनौछो कहे लाई लेत, कहू चला, चला। तो तू हूँ ला सवेरे से का करत रहता, 11 ना हो पहुँचे हो। हाँ। बस, होई गए जौन होई गए। जैसा हम ही करी। का एका सब लावे लागे, वैसे ले आ होता पानी। अरे यार, पनिया पियब यार, तू तो गजब हटा लग जाता है। मजाक करे के अच्छा है, कई आदत अबे गए ना, वैसे बा। और का? जैसे छोटवारे पे रहन, वैसे लगी हो। हाँ, वैसे हो। अरे छोटवारे पे तो पूछा जिन, जवन नंगाई, जवन नंगाई, चड्ढिया उड्ढिया ते निकाल के बाहर दे, ऐसे लोटाई ना, जेकर पूछा जिन। बुआ, ए बुआ। हाँ। अरे वो कहते फुफ्फा आए हैं, पानी वानी लेके दीदी आओ। आए हैं का? हाँ। चला, हम आवत है लेके। हाँ, लेके आओ। आओ, वो सबे तू ही वहीं परदेस में। हाँ भाई। का करें, ये गर्मी में कुल गत गया है। बहुत गर्मी बा, बहुत गर्मी बा, पानी भी जोर से चलता है। हम जानता ही कतो घाम में सामने निकलू जिन ज्यादा। कहाँ जा, का करे? बस, बेरन ओरन परी? नहीं बेटवा, है आगी में का बेरन परे। सही यार, कोनो गर्म था, अपना आ जाते हैं, हमारी पूछा था। बस वो पनिया लाया। अरे वो बुआ छोटका ही लेके आवत। अच्छा। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। नमस्ते। और सब ठीक है? अरे हाँ, हाँ। अरे लावा है। देखो। हम कहीं जाते हैं वो। ढेर दिन से यहाँ का आई? हाँ। अच्छा, अच्छा। 3 महीने लगभग। हाँ। और दीदी सब ठीक है? ठीक है। ओए, साढ़ू, आवत है ना, अरे, ना हो बात। हाँ। पी ले पनिया। हाँ। पानी पिए दीदी। हाँ। ये क्या? और कोई हिम्मत सवा हाँ। कहो। हाँ। तब तो इतनी बड़ी यही, ज्यादा ना करी। मजा वाले। जाए जब उनके होश होए, कब तो यहीं लिया ही। का कहा ऐसा आदमी का? का कहा? काहे मतलब थोड़ी है। कुछ ना, सोने से मेहरारू माटी भे है, समझाओ का? जब तक सुधरिए ना, तब तक जाब ना। सुन ना बेटवा, यही परी रही है, खाई है, करी है, कौन खांग बा? यही एक मनई काम एक मनई की ही काम बा। पिए जितना पिए, पी जाए, जब ठीक है, अघाई जाइए तो ऐसे ठंडा हो जाए। हम कहत ही आदमी के चला ठीक है, जेकर आदत यह पिए, लेकिन संझा क थोड़ बहुत आदमी पी लेत, लेकिन एह तरह ना कि वो ना उनका नियम है। हाँ, हाँ। सबेरहन से जुट जात हैं। हाँ, उनसे है। अघौआ पियत है। अघौआ? कुछ तोहका बता दी, नहीं टेंशन में पियत है। सढ़ुआइन के? का है? सढ़ुआइन के ना है। हाँ। अरे जा। का बा? हाँ। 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 जाए तो पीछे तो का करे, क्या रहा, यहीं अपन बात कर। अरे, हमरो तो काल भाई मनाई क्या? वही काम रहा था। कौनो काज है, पिए खाए जैसे मर्जी चाहते। अरे, जिंदगी बर्बाद करता है और कुछ ना। जिंदगी बुआ का ना? बुआ का। इनके करता यहाँ अपनो बर्बाद करता है। और का? का कहे, का न कहे, मारे यहाँ। का जानी कब सुधरी है? कहा था फुफ्फा? हैं? तो गरमा था। अरे यार, का मनई न वही हम। मनई, हे भैया, हाँ। चला घरे, हाँ, जा, जा, बिटिया, कुछ धरे हो, चला, जा। चला, चला। हाँ, चला। अच्छा, तो चल, बैठा भैया, बतला। हाँ, माई, चल। लो दे। बढ़िया है। कतौ देखुआ रुखुआ आ रहे हैं कि ना? आज जब देखउबे तब इहें का तूने आई गई। अब करबे? अबे तक तो पोर्शन कूदत है। चाहे जौन लड़की मिले, हम शादी कर ले। काहे? अरे कितना मजे मजे देखा था, उम्र होए वाली है। मजे पुराएठ होइ गया है तू, सही पूछे तो। लेकिन तू यही बिना कहा था ना, आदमी हमका एक दिन बतान कहें, बहुत लड़की तू मना कर दे ना, समाज में तब जान। समाज के मतलब या हम खुदे केहू से अगर चर्चा करी तो कहा था के हम कहे तो सारे के लड़के कहे हैं, उहे जौन नहकार दीस हो, फलाने मिले रहन हो, कहत रहन करे हैं, उनके हियाँ जौन ते नहकार देन, एहमे बुराई होत है, समझ गया कि नाहीं? हाँ, नहीं, बाद में हम लोग छुटुआ वाली करे के पड़े, हमका ऐसा लगा। छुटुआ के मतलब उहे, अब का कही, अब वही कहा तो कहा फूफा। अब तो कह ले, हम चाहे जैसे लड़की फूफा कहा तहाँ जौन अटे कि अब हम कुआँ रहित, अब उहे जान ले, फिर बाद में उहे होए कि का कहा थी, जैसे कतो छूट छाट गया है, कि वह कह दे भैया नहीं बियाह हो। वह तो एक मारा आप कतो से अगर हम केहू भेजब, भेजब का उबे करब हम। हाँ, वही रहेगा। कह ले फुर्सत मिले बाबू तोहरे आवे, फिर बात करी था। वो हो गया, गर्मियों सही कटे, कूलर, पंखा, फ्रिज मिल जाए। अरे तो का दोनों हाथ के बीतत यह जिंदगी। बहुत इसके फोन उन करत नहीं ग्रामे, हाँ। कबो फोन उन करत हन, कबो सुधिया जी कह लेते नहीं ना करते। हाँ। पी लेते हैं, हमेशा पी के टुल्ल भरा रहते हैं। नारायण, उन्होंने कहा तहा नसीब खराब रही, मिल गए धरा धरा। किस्मत फूट गई दीदी इनके साथ। अब फूटी नहीं गए। हाँ, बल्कि जहाँ जीजा बतावत रहन, वहीं भा होत, तब अरे, तो जेकर तू जान जान धोरो, जेकर जहाँ कहा बा, दाना पानी रस होत वहीं। अरे, बहुत लड़के रहन हैं। और का, बहुत रहन, पर इनके साथे हमार जिंदगी बर्बाद होइ गई। बताओ, हम कै दिन ही पड़ी रहबे? चला, का करूँ, जब तक ना सुधरिए, तब तक पड़ी रहा, समझू? ऐसे पी के आई हैं, का कहते हैं, उल्टा सीधा बोली हैं, फोनो करी हैं, तो वो उल्टा सीधा बोली हैं, कितना सही इनके। रहा ही तो का करबो? कै दिन में रही? तब तो सुधरिए। देखा कब सुधरत हैं, सुधरत हैं कि ना सुधरत हैं। 6 महीना यहीं परी रहा, जैसे 2-4 महीना रहा, 2 महीना, 3 महीना, वैसे एक आध साल हम कहता यहीं रहा। अब यहीं रह गए, जब तक सुधर न जाए। हाँ, काहे बिना माई यहाँ गर्मी है, बहुत परेशान हो जाते हैं। माई देखब का कहते हैं, वैसे ना, अब जब तक सुधर न जाइए, आइए ना अपने आप से लिया जा, जाबो न कर। अच्छा, पीबे करत हन कि मारबो पीटबो करत हन? पी के दीदी मरबो करत हन। हाँ। हाँ, एकदम बहुत मारे रहे हमका, हम सोचे ऐसे रहब इनके साथे हमका मार देंगे। हाँ, सही है, नशेड़ी कौन मतलब? इबने रिस मारे चली आए, अब यहीं पड़ी है। भले हरा मजा कर देंगे खूब। हाँ, जाबो न कर रहे अब, जब तक सुधर न जाएंगे। हाँ, ये अपने। और नसीबे में ये लिखा रहा, बता दे। अरे, कुछ काम वाम कइ ल्या। लेटबे का? नाही यार, लेटे के मतलब ना है ना। बताया। अरे, हम बताया का हुआ? हम कहे मान ले उसने कह पावा कि उठा लेटब, काम नहीं बहाना। अरे, ऐसी बात ना है ना, अरे, हम कहे अपन सब काम भा, कौन काम? हाँ। हाँ, भैंस जा, पानी सानी नहीं पिया। अच्छा। हाँ। और लौंडे तोहरे अम्मी? अरे, अब वह अवैयत रही। हाँ। भतीजा उहे जौन रही। अच्छा, हाँ, तोहरे मौसी के बियाह होत परवैया रहा। कैंसिल कर देन मामा हरे। काहे? पता लगाएन, पता लाग एल्कोहल परिवार। हे भगवान, इहे एल्कोहले में तो दुनिया यही, यही 10 दिन में आवा नहीं। दुनिया बर्बाद हो गया है यही में। हे हो। हाँ। देखा भाई, हाँ। जयराम फुफ्फा। होश में ना। जयराम, बैठा। जयराम। और फुफ्फा, कैसे चला? तू ये का करे आया है? अरे भैया, ससुरारी आए। पानी ले आई हम। एक चीज तुमको बता दी प्रताप। हाँ। एक बात सुन ले तू, तुमको बता देते हैं। हाँ, बताओ, बताओ, बताओ। जब जब हमार मेहरारू हियाँ आवत है। अरे फुफ्फा तनी। ए, तब तब हियाँ आवत है, का करे आवत है? फुफ्फा तनी गरमात हा, मुँह रहा कान क्या महकत हा। तो हम बता, हाँ। तो हम बता अरे यार, तू पहले ढंग से बैठा, तो कहाँ आया, का तो कुछ समझत है? रिश्तेदारी में आवत आदमी तोरी के ना रहत है यार। कौन रिश्तेदारी यार, तू बात करते हैं? अरे यार, ससुरारी तू। रिश्तेदारी, रिश्तेदारी करता तू, हैं? तू और जबन मेरे चक्कर में होते क्या, बता तू? यार, इनका समझावा यार, बिना मतलब का मूड ना खराब करे। अरे यार, पकड़ा यार। सही। ठीक से बैठा, गोड़ से कहीं बैठा यार, मनई के ना बैठा तू। आदमी है का है जे मनई यारी बगल सुने का कहे? तोका हम देख ले, हमार खून खौल जाए तो जान ले तू। यार, इनका गर्मी है। तोरो जिंदगी बर्बाद होई गई। हाँ दीदी, बर्बाद है यहाँ इनके साथ। बात है बुआ। का बाबा? के के निकरा? केहू ना निकरे नहीं, अपन हाल बता दी, के के निकरा, के के तोहका तो बहुत ना, ये भूत प्रेत निकरता है। अरे कब्बा से होत रहा हम घर। नहीं, बस ये अपन दुख मुसीबत बतावत यहाँ। पानी लेके आओ, फुफ्फा आई यहाँ छोटका। जा बेटी, लेके पानी दे। हाँ। चला, लेके आवत ही। माहौल महा एकदम। हाँ, ठीक है यहाँ। एकदम। यह तो बर्बादी करता है वो। ए, जब आवत हन, पीन के आवत हन, इनका समझाइन दी का। जा, जा अपने दुआरे कुछ कितना बार मना करे, ये नहीं होगा, बता दे। अरे यार, तू के हो, हम कहिया आवे मना करे वाला? पहले हमार बियाह हियाँ भवा, तोहार बियाह भवा? हमका एक चीज ही बतावा। तो अभी बाद में बियाह हमार भाई यार, हम कहाँ थे, हम कहाँ थे? अरे, ओका दुनिया जानती है कि तोहार बियाह बाद में भवा हा। अपने दुआर कुछ बोले। हाँ, उहे महू सोचे। जाए दे बोले जिन, कुछ दई दे। चला आवा। चला आवत ही। हाँ। दई दे पनिया पिए ही तब तक का। चला आवा, देखी तो। आ एका जिन सोचा, हमहू जौन आटे सब देखा ताकि करे में बराबर रहे है, समझ गया? का रे, का करे बतावा, का करे बतावा, हमको तू यार बतावा, हमको एक का करे हम? अरे का करब का, ये बियाह शादी जौन भव है, ये हमहू देखत भालत रहे, लेकिन तब तू एह तरह ना रहा है। अगुआ रहे, हाँ? अगुआ हम ना रहे हैं। यार, हम कह रहे हट के रास्ता। रख दे यार, ना पीवेंगे हो रखी आई। हम तोका बता देते हैं, मेरे सामने क्यों दिखाया करके भाई? अरे, हम जब आए तुझे ना कर बता देंगे। अरे, पहले हम आए, तू आया, कहानी ढेर जिन करे हमसे, का बता देते हैं। साढ़ू है, साढ़ू के न्याय रहा। Biscuit, biscuit. हम कह दें, खा लेंगे यार बिस्कुट। तोका बता दें। अबे तो हम भी पंगा लेबे तो बहुत बुरा होई है, तोका बता दे यार। अरे ना लेंगे ला पानी। अरे तू तो हम भी ठीक है, तोका बता दे यार। अरे यार, इनका समझावा यार, यार, मनई है, का है, तू का है यार? होश में रहबे कि ना रहबे? हमसे कह दें, तू ऊंची आवाज बात नहीं, बता देते हैं। कथा भी ने पनिया दहा बता। कौन पानी है? कैसे बहाया ई? कौन पानी यार, जल्दी बात। नाटक जिन करा, देखत आ गांव समाज ये मनई है न यार, कि एकदम नीचे हो गया है। पनिया काहे बिना तोका कह दिन, हमसे तोका कह दिन ना, तो ठीक से बोला कर, ना बुरा हो जाए यार। अरे यार, इनका का करे, लिया है क्या? तू लिया इनके जी ना हो गया। क्या ना, हमरे घरा जाए एक बार। ए, क्या पनिया काहे उनके लिए फेंके ऊपर? हम यार केकरे ऊपर पानी फेंके, पहले बताओ, हमको देखा तू? इनका होश है कौनो चीज के यार? ये मनई हन का बहन यार, बिना मतलब का। कपड़ा भीज गया गर्मी में उनका। हमसे कह दिन, तोको दिन 5 दिन करके कितनी बार समझाए, हम जब आई ससुराल जी ना हो कर करे यार। हमेशा तू सब चलाओ थे ससुरारी, हम जब पूछी थे। पहले हम आए, तू आया है ससुरारी यार। धरा भैया, पानी ना पिए, ये पे यहाँ एक पानी, समझ के नहीं आए। अरे यार। अरे जान ले हम। बहुत बुरा है ये। चुप रहा यार, पी के आया, इतने बवाल करता है। हम आ गए ना चौक के ही। तो उसी का मतलब हमरे बीच में क्या बोलता तू? भौजी आई। तू का करे हियाँ आया? हम? हाँ, का करे आया है? ये नौटंकी दिखावे आया है? हम पे ससुरारी आए हैं और कहाँ आए, बताओ। ससुरारी आए, हमार नाक कटवाए आए हैं? ये हमू सुना। के नाक कटी है, तू बताओ, हमका तू बताओ। आप तोका बताओ तो हैं? पानी इनका प्रताप पकड़ा, भाग बहा देना मेरे ऊपर, सोच ले, देखत क्या? ज्यादा, ज्यादा नशा में बाटे। झूठ। तो चिन्हत ना बाटे मनई। झूठ जिन बोला करे ना, चाहे शराब दे दे तो काम। तो बुसटवा भीज नहीं बाटे। शराब पियाई दे। जान ले। कहा तो हाँ, शराब दे दे तो का? भस्म हो गया भैया, जान ले तू। ए, देखा, ऋषि मुनि ज्यादा तू हो गया। ये बर्बाद भा, तू बर्बाद कर दिए, कहा था बर्बाद हो जाबे। आए, आए, ये नौटंकी देखावे। का करे जीजा के ऊपर पनिया फेंके? हम पानी डाल सकी तो तोका विश्वास है? हाँ, डाल, अब तू तो चौकन बाटे, नशा म बाटे ना। अरे, जोन कहत हैं, भुला गया था। हाँ, भुला गया थे। भगवती दारू माँ जिंदगी बर्बाद कर दी। अब तू सोच ला सढ़ुआइन, हम तोहार इज्जत कीन है, एका जान ल्या। तोका कह दी ना, तू यार इनसे ना बोलबे यार। का ना बोलब, का ना बोलब? तू इनसे ना बोलबे बस। काहे ना बोलबे, बैठ जा तू। पहिले हमार सढ़ुआइन भई तब तू साढ़ू भया हा, समझ गया? हाँ, उल्टा जिन बोले। तू बोल के दिखाओ, हमसे बोल रहा है यार, इनसे ना बोलबे, हम बोला, इनसे ना बोलबे, हम कहा दी, बोल। अरे यार, तू बैठ जा, चम्मा धरा बैठ जा। फालतू नौटंकी के यार। तू अपने आप को गवर्नर ना समझा। भाई। बैठा यार, फुफ्फा, तू का भाई, तू इनका बकवास समझावा। का भाई बकवास कहे यहाँ? हाँ? हम बकवास तो कर दे, दिखाओ दे। और का बा? इनका अगर मैं मेरा बोल दे, पहले बताओ। तोहार मेहरारू यही बात, केहू दाना पानी न दे, बोले ना, तू अपने घरे लायकदार होते, लेहे रहते, ना जाते रोज। हम लिया आइए बस, क्या लिया आइए, हम कल विदा करा बस। के जाई? विदा करा आज। ई सहूरे विदा करब। विदा करा आज, हम लिया आइए भाई। ना, ई ऐसे विदा कर दे। विदा, बिल्कुल जाओ जिन तू। नहीं, जाबे ना करबे, ये सहूर है। के आवे घरे में, के न जाए, इनका कुछ पता रहे, चौंक लेंगे। जानता जीजा, हमको मारे रहे नहीं। ए, काहे बरे मारे हा? काहे बरे मारे हा? तू क्या हो यार, रोके वाला यार, हमके मारे दे दिए घर के, तो जी क्या मतलब भाई? सब बैठ जा शांत से। नहीं। हैं? गजब नाटक कइ देहे ना एक बाद ही। अरे, हम सुने हैं, आए के जौन नौटंकी आए। शांत से। देखत क्या भाभी? दुलारी कुल अस बिटिया नाश कइ दे। हाँ? एक चार लात मार के खेद दे तू तो सही रहा। तू काहे बोल दिया हमरे बीच में भाई? अरे बोलब ना हम। हैं? 3 महीना से परी है, कहाँ चौंक के बिलात है तू? तोका देखात नाही। हमेशा ना पीते रहे, गम में पिए यहाँ, ढेर पी ले हैं। कौने गम में पिए बाटे नहीं? मेहरारू जो चली आए हैं। मेहरारू लियाई जाए, खियावे, हम खियावे। तोका सबको एक चीज बता देत ही। हम लाए लिया जा, तोका बता लिया जा बात। ए, सुनो पहले हमार। तू लिया जा, लिया कहे ही लिया जा, लेकिन यह ढंग पर ना, तू अपन शरीर संभाल ना पावत हा, उनका दे ले जा, हाथ गोड़ का तो तोड़ दे। हम इनके साथे जाबे ना करबे। हम कहा जब जात है, चौंक के घूमत है, घर में सुध रहा तो कुछ बा भुजावे धानक नहीं। तू जाऊ जिन इनके साथे। ना जाबे। फिर तू यार, हुआ यार, हम मारा तू। ए, गजी आवे। उनकी गलती काहे तू जब देख हम कहा नहीं, तोका कह दे मना करी यार। समझा करा, करा कौनो चीज। ए, यही जबिया मलाई ले तो जाने की बड़ा मायगा रहा। काहे ना बोली, हमार जीजा हन, बोलब काहे ना उनसे? तू ना बोलू इनके साथ जे। हाँ, उनके साथ अरे सारी काहे ना बोलबे ना? सब चोट के हमको मारा होगा, का तुम बोली ना कैसे? देखा था? तू बोलबे ना तोरे ऊपर जान ला, हमारा पूरा दिमाग खराब हो गया, तू बोल दे दे यार। आज नहीं, तोका जब से माँ शादी भई, तब से तोसी हम जरा दही जान ले। अरे यार, तू जरा तहा तो तोहरे शादी से पहले हम आवत जात रहे, बोलत बतलात रहे। लेकिन अब ना बोलबे यार तू, अब ना बोलबे। वो हुआ ना, नहीं आई हम। अब ना बोलबे। हाँ, शांत से बैठ जा। हम कहा थे दिमाग, नौटंकी हो गई, हम कहा थे दिमाग खराब हो जात ना, तो अपने घरे नीक के रहवावा, सब कुछ दे के थब रही आई है, दिमाग ना खराब होई तो हाल। शांत रह, शांत रह। हम इनके साथे रहम मार खा हम कहा तही। जा तू, जा, जा तू घरे जा, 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 इनसे हम देखब, जा, जा चली जा तू। रान पड़ोसी का कहिए हमार के इनकर दामाद आए है, यहाँ रकम कहे पियक्कड़ बा। अरे, अब देखा तो वहाँ तू हमारी इज्जत हम एक चीज कहा दे अम्मा, तोका बुला दे दही। सही बोला यार। बैठ जा, बैठ जा तो। ये देखी ते का तू देखा एक चीज सुन ले। हाँ, सुनावा। तोका हम मयाई थे, मयाई थे, बहुत, बहुत मयाई थे। मया तो हम जानते हैं। मयाई थे बहुत। का मया था? एक दाएं बता दी, तू हमसे बोला जिन भाई बस। अरे जाता यार, तोहसी के बोले भी न मरता है। हमारे तो आज 36 का आंकड़ा है यहाँ बस। 36 के नहीं, 40 के कहिए यार, हमका डर पड़ गया तोहसी। तू जो या जाए, यूं कर, हम लिए चले जाएंगे बस। लिया जा तू। तू लिया जा। लिया का जा, देख के भी बोल रहे तू यार। हम कहत हई तोहरे सुधि साखा नाई न, तोहर शरीर संभरती नाई न, तू उनका कैसे ले जाबे? तोहका दे हाथ गोड़ तोड़े क्या? हाँ? हाथ गोड़, हम तोका पागल नजर आवत हई। नहीं, पागल नहीं, तू बहुत सारे एक हाथ सब पिया था। कितना पेन है? तू बताओ। यार, का बात करता है यार? ये हमका इनका ना आदत नहीं लागत है, जौन पी के आवत है। ओस ना दिखाए पर ये कभो। देखा तो इनका ए लौंडे सुन। पी लेंगे तो वहीं से जब बताओ तैयार हो जाए, लिया जा, आज जा, बता। ओए, का बता दिहे, तैयार होइ जइहें, बतावत हा तू, हाँ? मालिक मुख्तियार हियाँ बैठा हा, वह बैठा हा, ओए, उनके कहे तैयार होइ जइहें। अबहीं कतौ न जइहें, जौने हालात वहाँ देखा था। नहीं, हम सब विदाई ना करब। नहीं, चेत ना है, का बोलता है, कुछ समझ नहीं आवत है। मेहरारू तोहार अटे रोबे जमावत है, काहे? अब देख ले यार, इनके के बतावे यार। इनका देखा था, पहले शकल इनके देखा था, हम करत बा, हाँ। हम भी ना भया आई थी। हम तोका बता देत ही इनका। काहे बिना पी के मारत हन, पीटत हन यार? गाँव के है, बगली के है, तो इनका ना समझा सकते हैं? तो ना तो होश में रख चाहिए। हम तोरे के मारते ही का यार, बात करता, हमसे बतला तू यार। हियाँ ही, हियाँ हमसे बतला, हुआँ का बतला तू जिम्मेदारी ले जा। हम काहे के लिए? तो फिर कैसे कहा था कि वो नहीं बिजनेस करता, हाँ? और काहे जिम्मेदारी लेंगे माई? मर रहा भैया, जब ना जनता कुछ तो शांति शादी हमसे भया है भाई, शादी हमसे भया है। आप दिमाग हमारा अच्छा, बस कर। जौने दिन से तू शांति के साथे रहे लगबे, वही दिन जान ले जाइए। कौन शांति की बात करता है यार? बोला शांति है कि कहाँ बा? बोलाओ कहाँ? ए फुफ्फा, शांति के हमका ना बताया। अब शांति हमका के थोड़ी मालूम बा, शांति के हमसे का मतलब है यार? शांति मतलब आराम से। हम एक चीज कहा दे, तू बस ससुरारी जी ना होकर रख हमरे बस। काहे ना आई? अब देखत यही का उल्टा बोलता, हाँ? हम कहे भाई शांति पियावत यहाँ तक। अरे चाहे जैसे हो, तोको बता देती माई, आज विदाई कही दे, आज हम बहुत ज्यादा हमार मूड खराब बा, तोको बता देती। सही है, ये ना है। हम एक चीज कहा थे, देखा भाई, तू विदाई कराए दे, आज के बाद हम न्यू ना हुए। हे भगवान, हम चला। का कौनो नक्षत्र में आए ही। ए बात पे तू अटल होई जा बस। हम विदाई कही दे। विदाई होए, नहीं होए, ना, एक तरफ होए। होश में होबे, कायदे से बात करबे, तब विदाई होए। देखो दीदी, अपने आँखें से देख लो ना सब। देख ले, हमार जिंदगी बर्बाद होइ गई है, जान। हमारा इतना मनई होइ गया, हम तो एक दिन इनके साथ। तो कैसे रही इनके साथ? इनके साथ रहू इतना दिन। देख ले, कितना कितना नाटक मचाए नहीं आए, का कहते हैं, दुआरे गाँव देश देखे, का कहा है। मारा। दीदी एकदम नीच होइ गया है, रच्चो लाज लिहाज के शर्मे ना। आज ने कैसे इतना दिन झेली, हम तो तुरंत छोड़ के चली, एक दिन से रुक रही। देखत या जीजस कैसे लड़त है। देखा का कहते हैं, तब वो सुख साखा नहीं लेते ना, यहाँ तो नाटक करत यहाँ पी के। तो और का? जीजा का करत बाटेन। अरे, पता नहीं कैसे मनई यहाँ। बर्बाद हो गया है बस, हम कैसे हमार पार होए, भगवान जाने। जाबे जिन करा तू। तो कहाँ वो जाते हैं? हैं, जाए सर गए। ए लगे बिना मन से धुए सही है। कद कद इसे बेचारो रहे, रहत है। मारत पीटत इनके रहे इनके साथ में। जाबे जी करा ऐसे पी के बबा ही हुआँ घूमे। का तो पहिए हाट बाजार में पी लेंगे ना। तो पहिए चलला तो दिमकवा ठौरुक होइ जाए। ई बिना ना जाए। ऐसे परी रहा बिट्टी, तू जाबे जिन करा। अरे इनका सही शांति के रहा है ना, हम बुरा हो जाए। हम यार उल्टा सीधा ना सुने जाई तोरे मोहित बस। ए, बुरा का हो जाए, का हो जाए? का नहीं हो जाए यार। आए? अब भाई, देखा कहाँ यार? ए दिन हमको छोड़ दे तो। बाबा, यार। मनई है ना? तू तब। अबे यार, तू आया, हम बवाल कर रहा था यहाँ। भैया। ए, देखा तो हो यहाँ जहाज। दिमाग, माई इनका समझावा ना भाई। हाँ, समझाई, जेकर होश है ना, कुछ चिंता जानत ना ना, तो का समझाई? का करे आवत है तू, हमका बतावा। अरे, हम अपने ससुरारी आई थे, तो उसी का मतलब है, एक दिन तो कोई बात शांत रहा बस। तो हम का तोहरे ससुरारी आए हैं, या महू अपने ससुरारी आए हैं? तो हमसे बोल भाई, इनके यार, बस। ये तो हंसी बोलत है बे। बात हमसे ठीक, फिर लगा दे बे कर बे। एक हाथ भाई, गिर जाए हाथ भाई, वो जान ले। एक हाथ गिरे भाई। अरे हाँ। तू खुद समझ जान लेते। हम कहा था? तू खुद समझ जान लेते। अब आई ज्यादा बोलूं भाई, जान नहीं। पटक पटक के मारो अपने आप को, जान ले, हाँ। बता भैया, इनको समझाओ। बैठा यार, बैठा, तू बोला जिन, बस बता दी, मूड खराब होता है ना। भैया। से खड़ा हो गया, पटक के मारे। पहले होश हो तो यार, खड़ा हो जा, बताई। चला, तू बाद में विदाई करा ले। चला। कहाँ चली? ना जा को तो। इनका जब पी ले, बिल्कुल दिल लिया क्या बात। ना जा। जी ना यार। हमारा सब गाँव समाज में इज्जत ही है यार। ना जा, ससुरारी है यार। दिमाग खराब यार, दिमाग में खराब करा, बता दे। इज्जत ते लइ लेत हैं ऐसे। आज इन पर आएंगे, बता दे तुमको। तो भी का मतलब है यार? काहे ना मतलब है? हम चाहे जौन खाए पी गई, तो भी का मतलब है? अपने घरे रहा करा, वही अपने घरे रहा करा। ए मुँह दिखा जिन पर। जा, जा, जा यार, समझ गया कि ना? चला, जा, ऐसे भौजी जा, जा। भाग खाए। जा, जब खूब आराम से आया। लिया के एक दिन आया। एक दिन तोका सबको बता देत ही। हाँ, बता दे। आओ, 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 फिर आउबे ही। पी के जी ना आया। जी ना आया, लेकिन यो बता दे। आउबे। बैठा यार, बैठा। हम जानते हैं। तू जौन करे को हमार कइल है यार। इनका लिया जा यार। बैठे तो जी, आई ना। बैठ जा यार। अगवा नहीं पिछुआ। इनके इतना पूरा ये रिश्तेदार ना भाई, पाँच सात पड़ाका मार। बैठा। इनका लिया जा, अरे यार। यार, जिन पे रहा। बताओ। अरे यार, हम का बताई, का पकड़ा था यार तू? अरे यार, जा, जा, गिरा पड़ा, जा, जा, जा। जा, इसे भैया चला जा। हाँ, हाँ, हाँ। अरे यार, ये मनई है ना यार, तो बेचारी की जिंदगी बर्बाद हो गई है। जिंदगी बर्बाद बा इनके साथे भैया। हाँ? हम बियाह करके पछतात ही, का करिए? 16 बिटिया हमारे मारन माटी होई। बतावा ले, इनका नाटक हमरे ऊपर बताओ, इनका छोटे बड़े के लिहाज ना है ना कि के बैठा है के ना, हमरे ऊपर एक गिलास पानी बहा दें, देखे यार। अब ठहर गए साढ़ू ना हम। सुन ले। और है कि ना तू दिन हुआ, एक गिलास बहा दें तो बहावे दे। जो मारा तू साँझ कहन दरिया दरियावे रहा था, गड़ही गड़ही रहा। अम्मा उहे संकोच कीने का जान लिया। नारायण का भाई हम एक तमाचा क रहे ना। और वो तनी माया तुहूँ को रही हो ना रही, लेकिन इनकी चाल से उनका माया नहीं रहा होती है। अरे। मारन हमार घर अंदर करा दे। अरे भैया, हम तो कहीं तो बेचारी तोरे बुआ छोटका की जान ला किस्मत फूट गई। चल, जय दिन जियब, तय दिन तो रोटी धोती से उनका दुख है ना, ना, के जान कब सुधरबै करे। अरे सुधरिए तहिए, अबे ना कतो ठोकर करे रे खाइए, सुधरिए। कतहूँ ऐसा पी के नंगाई करी है, हाँ। जब उठा के कचर दे, जब चोट लागे, तब सुध होए कि अब पियब नहीं। मारा, ये मनई है, अब इलाज बिल्कुल जिन है, बता दे। तरफ पी के कहाँ? यहीं पड़े रहे ना, तोरे बाबू सुनिए तो और बिगड़ी है। समझा? ऐसा कौन हो ना हो, बैठा आइए कहीं। ठीक है। चली देखी भैया, चली घरे। वह हाल ये है। अबे जाए एक ना अन्य। न जा दीदी। यहीं रहा। यहीं रहबे अम्मा के साथे। हाँ, अम्मा को आराम रहे एक रोटी की बात। कहा तही, चलबू? चल अब न का करब। चला भाई। दीदी, आज नहीं, रहब न जाब घर, घर का देवे, छोड़। अरे भाभी, मूड खराब होइ गया, तोसी बताई। हाँ, जीजा, मूड तो खराब होइ गया। आज नौटंकी मचा देन तो का हो? नौटंकी का? दे, उठा के एक गिलास पानी बहा दे, अब संकोच में हम कुछ ना बोले, हम कहे जाए दे। समझू? छोट है तो जब हम इनका मुँह लखे है। तब तो का जरूरत है, कहा था कि इनसे का करे बोलत है। हाँ। तनी खड़ा हो गया, इनके बगली मार के वहीं केहू कह दी। हाँ, वो तो हम सुने हैं तो आए थे। अब बतावा। जाए तो जीजा, एक मनई नीच हो जाए तो सब नहीं नीच हो जाए। क्या बात है? बहुत शंका है। का करबे? बतावा, इतना शंका उनके दबाए रहत है। जब मैं बगली खड़े के उनका अरे हम कहत है इतने जो तोहरे शंका रहे तो रखते साथे, काहे भी न छोड़े यहाँ? और का, पूरा गाँव भर में होता, फलनवा बिटिया यहीं परी है, यहीं परी है, 3-3 महीने दिन हो गया, आज पीछे आए हैं। और जब उनका आदत ये सब जानता हाँ, समझू कि ना? आदत ये जनवा दे। जब जब आवत हैं तब तब अल्लाह थे नहीं है। तो जेका न जाने को उहो जान लेके आओ, फलाने के यहाँ आया। आज मुला कुछ ज्यादा ही आज बेइज्जती करवावत हैं। जा, जा, परेशान जिन हो, तू रहू परी ही, फालतू जौन तक जाबे न करब जीजा। जा बेटी। वो दिन का कहत रहे, काहे नहीं किसे तू शुरू झेलत चली आवत है। सुधरी है। चला आवा फिर देखा तैयार होके। दिमाग खराब कर देहन फालतू जौन होते। चलत है। अम्मा चलत है। सुना, बिटिया रहे जा, दोनों बहन बोल बतिया लेती। अरे हुआँ गोरू ओरू, वहाँ बहुत समस्या हो जाए। चला हम आउब तो फिर लिया चलाउबे, रहिए तू परेशान जिन हो, आए। आज हम जानता ही कि तू गुस्सा से जाता। नाही गुस्सा उस्सा ना जाता, हमका कौन सी सब कौन गुस्सा बा? अरे वो जानता ही जब उनका उहा आदत नहीं है, का करी? हाँ, बेटवा, आदत तो खराब है। हाँ, अब बतावा उनका यह तरह चाही कि केहू चीन्हत ना तू कहाँ आहा, कैसी बात करता हा, इतनो नहीं तोरे सहूर बा। कहाँ गए प्रताप? दिमाग खराब। बस हो? हाँ। चलता ही फिर, हाँ? चल बे। का करी यार? चला, अब जान ला, उनके बात दिल बना ले। नाही, वो जेका आदत हम जानत ही, का ओकर मतलब कौनो नहीं। से खाना ना दी, वही रिस्क मारा ना आवे। नाही हो, ओका हम जानत ही, हम तो इनके तोरे छोटकी बुआ के मुँह देखत ही, बेचारो आखिर परेशानी है। हाँ, अरे, बेटवा, देखत तो कितना दुबराई गई नहीं, बड़कई बुआ से ज्यादा शरीर रही उनका। लेकिन का करबे, जब कहे ना भैया, ये सब चलो, चलो। चल दही पला दे। चलो। चलो, टेंशन जिन लेहा बेटवा, कौनो बात कहाँ आया। नाही। चलो। चल। आ तू कौनो समस्या हो, पैसा कौड़ी को कौनो ऐसो बात तो बताऊ, परेशान जिन हो। और सोचे रहे लिया के दो चार दिन रहते, लेकिन और सुने बहिन। हे, लिया के चला जा तो मरिहे बम गोला फोड़ देंगे। बैठा। हाँ, ठीक है, ठीक है। अरे, तो हमरे गुस्सा लाग रहे। का नाही, हम मारी दे।